ये ने आदम पिए लग दिया नाहीं खाना। केका लेके आ रहे भाई बरिया? तो हम तो कचिया से निकल आए। अरे बाप रे बाप, दिमाग खराब कइ दीनी हमार भइया भाभी। अब लिख हमार अम्मा बप्पा होतिन तो यही मेर करतिन, मूड़े पे हन गोहूँ अतना अतना गरहू लदाइ दियथिन। अइसन भाई भौजाई रहे कौन फायदा? तिरपटा हमें जाए के परत है खेते में के गोहूँ पिसावे। ई ना है कि लाओ मोटरसाइकिल दइ दी कि जाओ जल्दी से पिसाए लेके चलाओ। हमरे अत्ता अत्ता लड़के मोटरसाइकिल तो चलावत है। अब हम है देखो मजदूरवन घत अपना ही घर में आटा लेके जाए थे पिसावे, यहीं थोड़े सूत आए ली बाऊ। 2 घंटा से गए, एक आदमी का गेहूं पिसावे। अब पता नहीं कहूँ गेहूं गए पिसा, कहीं कहूँ गए रहियन झस हो गए। अब आवत बताए न करिए कोई लागे हम। रुको जरा, सबर करो। अरे बाप रे बाप। भाभी। बोलो। अटवा पिसाए लान, कुछ लाओ खाना वाना खाए के दे। कहूँ लड़िया ना दे गए रे, तू खाना खा के दे दी। 2 घंटा से कहाँ रहे अभी तक? जौन भेजू रहा, ई का अटवा पिसाए के तो लाए। इज्जत से जाओ, खोलो छगड़ी, जाओ चरा लाओ। खाना तो बाद में खाए हम दियम। हाँ, तो हम छगड़िया तो चराए लेबे, तो पहले खनवा दे दो, कुछ खाए ली, तनी भर पेटवा एकदम खाली है। हरदम कहिया भूख लागे, हरदम कहिया भूख लागे, तो हम का करी तोरे भूख लागे? अतना लागे भूख तो जा माटी गोबर खाई लियो, और तोर पेटवा भर जाए लागे। तो माटी गोबर के खात हो तो खाए ली हम। जाओ खात हो खाई परी हुए, और जाओ खोल ले छगड़ी चरा लाओ इज्जत से। भैया कहाँ गए? भैया का करबो? भैया कहूँ डराए तो का? अरे तो पूछी थे। जा तो आग लगाओ भैया से कि जाए लगाई दिया आग। चिल्लाओ ना, हम जाई थे छगड़िया चरा लाई। जाओ, जाओ, खोल के लगाओ छगड़ी, जाओ, चराओ, जाओ। देखा तो, हमसे अच्छा तो इन्हन के जिंदगी है, घरे खात ही, अब लइ जाई हम चरावे। और जनी हमरे भाभी हुए, भाभी ना डाइन हुए, जब वो था जब भगाई देती घर से, उल्टा सीधा बोले लागत ही, जात पर देवर ना इनके लड़का वड़का हुई हम। सारे लोग लाए लाए छगड़ी मुर्गी, पूरा लाही भर हमार खवाए लिहिन ही। अरे देखाए परे एक्को जने के छगड़ी देखाई गई ना खेते में, तो अब के ले जाके बंदे कराए। तै कहाँ घूमत रे? जाई थे छगड़िया चरावे भैया। छगड़िया चरावे? हाँ। तो कहाँ रहे अभी तक छगड़िया चरावे अब लेके जाते? घरा तो रहेन। का करत रहे घरा? भाभी भेजे रही आटा पिसावे का। आटा पिसावे का ससुरो नहीं का, तू यह कुल करो, पूरा लाही भर कुल खवाए लीनी छगड़ी वाले। जा तो छगड़ी चरावे, जाओ वहीं बांध के छगड़ी और वहीं चरायो और पूरा लाही भर देखा करो, संझे घरे देखाए परो, याद रखो। हाँ ठीक है भैया, हमरा खाए दिक्कत ना है, हम कुछ खाए ना है और भाभी खाना वाना हम दीन ना है, दिन भर खाली काम करावत हिन। ऐसे रही तो देखियो हम एक दिन का करब। सरऊ नहीं के हरदम खाही खाही लगाए रहत हो, घरा बैठा रहो तो नहीं खाए पावत रहे हो। जा सारे छगड़ी चरो जा। सरऊ हरदम खौखियाने रहत हैं। बड़की रे, या बड़की, या देखो, ये बाहर छुछुआ थी, या दू ठो मुर्गी यहाँ बानी है, वो सरऊ ले गए हैं बनरी नचावे, इन्हन का नहीं ले जाए पाई। का है? का भाई? उ कहाँ गवा बनरी लेके नचावे, इन्हन का के ले जाई? तू ही तो मुड़ा बैठा है वन्ने, या झापड़ मारे, मुंह मारे पैंट में छल्ले सोई लागे। तो ये का काहे ने खुलवाए? अपने मन से खोले लेके चला गइन, हम का कहियो खोल लियो? अरे तो काहे के चाही, इन्हन का के ले जाई चरावे? मुड़ा बैठा रहा, हमार भैवा, हमार भैवा, भैवा, मुड़ मुँह था। अरे छोट है, 2-4-10 रुपया दे दी थे, ओका तो कवन मुँह में बुराई कह दी थे? हम तो कहत भाभी पैसा दे, पैसा दे। अरे तू मांगे, हम मांगे। दे दिया करो 2-4-10 रुपया, कमवा घरा के करत ना है। जा तू मुड़े बैठा, नहीं मुड़े बैठाई। मुड़े बैठाई थे। हाँ, तो रहू अलग। हाँ, हम तो करबई किहे हन। एठू तू करे हो, एठू हम करे हन। हरदम भैया कहाँ गए, भैया कहाँ गए, भैया लाई मियाँ दिए थी। अरे लई तो गए रहा छगड़ी चराओ, एक सतवा भेज देते हो, उनका चराए लावत तो कौन बुराई रहा भाई? ये ठू लगे खोल के बहुत टेंगानी तारे ही। अरे दादा, तू तो एकदम से हरदम तुरान रहा, तू जैसे लड़ाका भाई हो। खाली भैया वाली बात तुम मनबो, हमार तो बात के बहुत सुनबे लायकी हो। तोहार दादा हम सुन सुन के कचाई गए, लाओ पानी दाना दियो हमें। अरे मजनुआ, कहाँ हाँ भैया, का? कहाँ जाते? जा रहन पाइप लावे, गोहूँ सींचे के है। गोहूँ सींचे के है? हाँ। अभी तो अपना तो छगड़ी चरावत रहे। अरे तब का करी, कुल घर के काम हुआ करे के परत है। अरे और घर में मनई ना है? तो हाँ? क्या है, हमार भैया है, भाभी हिन। हाँ तो देखेन तोरे भैया भाभी के, तोरे भैया भाभी के सहूर देख लिहन, खाए बगैर मारे डारत है तुहें, समझो? अरे तो का भाई, घर के मनई हो, थोड़े बोलत डांटत हिन अच्छा के लिए। हमार तू दोस्त हो, तुम्हें तो हम सलाह दीत है। का? कि तो तू बियाह कर लो, अगर बियाह ना करे तो चुप करके भगा भगा के लेके चला जाओ। जब आपन जिंदगी खुद बसर करे लगबो ना भैया, तो दुनिया इज्जत करी। जब पैसा कमाए लगबो ना, तो घरों वाले भैया ही गोड़वा चुमी है। ठीक है? कहा तो तू सही है यार, लेकिन हमरे जेबी में 1 रुपया नाहीं है, तो हम कैसे बियाह शादी कइ लीबो? अरे तू तैयार हो, लड़किया देखो, पैसवा हम दइ देब यार, तू काहे टेंशन? हमें देखा तो कम से कम 40-50 हजार रुपया महीना कमाइत है और घर वाले हमरे जूता के नोक पर रहत है 24 घंटा। अब क्योंकि भाई भौजाई आजकल के जमाना में होत ना है। सही कहा तो भैया, पैसवा है तो दुनिया है, ना तो केउ ना है। हाँ, तो ये इतना हम बताइ दीत है, दिमाग में बैठाए लो, केहू के नौकर वोकर बनो ना। आज छगड़ी चराओ, आटा पिसाओ, चार गारी रोज तहार भौजी दियत हिन, घरा बगलिया हम नहीं सुनित है। अरे तो का करबो यार, अब माई दादा ना हिन तो बोलत हिन तो अच्छे के लिए बोलत होइहैं। अरे यार, कोनो लिमिट होत है मेरे भाई, कोनो लिमिट होत है बोले का। हाँ। ठीक है? ठीक है, अगर यही मेर बात है तो अबकी कुछ बोले तो हम कहित है सदी एक बार। तुरंते जवाब दियो कि तू शादी कराओ ना, हमार बाँट के अलग करो, तोहरो खेत में हिस्सा है कि नहीं? 10-12 बीघा तोहार है तो 6 बीघा तोहरो तो है। ठीक है, अगर अबकी कहिहैं तो हम कहब यार। सदिया ब्याह के लिए तू टेंशन ना लियो, पैसा जितना लगी हम लगाई। ठीक है भैया, हाँ ठीक है, ठीक। रुको जरा, सबर करो। चलित है आज काकी से हम बतुआइन लेबे। काकी। हाँ भैया। आयन ना तोहरे ही लगा, हम बहुत ज्यादा टेंशन में हन। अरे टेंशन काहे ना रही भैया, जब अपने ही घरे में गुलाम बन के रहत हौ। अरे तो का करी, अपने घर के काम हो तो करे के पड़ता है। अरे भाई भौजाई इतना नाहीं करे के चाही कि गुलाम बन के रहो। अरे तब का कहे, अब करावत हिन तो करे के परत है, जानत ही अम्मा दादा ना है तब का करबो। अरे उ तो बात है भैया, लेकिन इतना भौजाई के या भाई के है नाहीं चाही। तो का करी, का करी बताओ, कुछ दिमागों में तो ना हेलत है। अब दिमागों में का, इतना बड़ा होइ गया, अब शादी ब्याह कइ डारो भैया। तो शादी ब्याह खातिर पैसा कौड़ी लागत। पैसा कौड़ी लागत है तो भैया तो तू ब्याहवे नहीं करबो, जाए चाही शहर कमाए। अब तुम्हें ब्याह करे को तो हम लड़की बताई। कहाँ कहूँ? अरे हमरे नजर में बा भैया, एक ठो कइ लियो ब्याह शादी। तो कुछ अब लड़के पावत है जेकरे धन दौलत रहत है, हमरे तो यहो ना है कि हम ओका कनौक बलिया प्लास्टिक के लेके अरे भैया, तू कुछ ना दियो, हम बियाहवा कराई देबे। सही कहा थी। हाँ, भाई भौजाई के सहारे रहबो तो तुहई बिकाई जाए के परी। तब यही मेर बात है, तो तू कहा दिन तारीख धरो, हम कइ लेब चाहे चुप्पे से। हाँ, तू चुप्पे से कइ लियो, जब लइके अइबो घर में तो वनहु सब सुधर जाइए। ई बात है? हाँ भैया, कइ लियो तू बियाह। ठीक है, तब जाइत है, ई बात कहूँ जाए ना दिही यार बार। हाँ, ठीक। और हम जाइत है, फोन किहू, और जहिया कहो जहिया हम चाहे मंदिरिया में कइ ली, हम कइ लेबै। हाँ, ठीक है भैया, हम तोहार बियाह कराई दियब। हाँ। हाँ। ठीक है, तब जाइत है। हाँ, ठीक है भैया, जा हम तोहार बियाह कराई दियब। तोहार भाई भौजाई बहुत कच्चा कइ दीन तुहैं। ठीक है, जाइत है। ठीक है भैया, हाँ, जाओ। अच्छा, ई बताओ, तो 1 तारीख के पगार मिल जात रहा, तो अब की तो 8 तारीख होइ गया, तो तोहार पगरवा कहाँ चला गए? ए भाई, पगरवा काव चलत है, भट्ठा मालिक यहाँ कमवा करत रहे, थोरे क उनके ईटा गड़बड़ होइ गवा है, वही को वजह से हम अबकी पगरवा देबे नहीं किनी, रोक लिहे हैं। कहा थे कि जब अब ठिकाई जी कुल मामला, तब वही लागे पर पगार देबे। तोहार पगार नहीं आवत है, एक ठो तोहार भाई बा, वो खाली घूमत यार वार। अरे, तू तो रात दिन वही भाई के लेके हमें एकदम से नाकी में चना चबुआए हो। एक काम करो, उन्हें भेज दो, कहूँ जाए शहर कमाए, और हमरे सब घर आराम से बैठो, और कमा कमा रुपया दी हम, हाँ, तुम्हें कमाए के जरूरत नहीं रही। गौवा भर ताना बोली सुनावे कि तू भाई का भेज के वही का लूटत खात है। एक तो वैसे राह चलब दूभर किए हैं गाँव के मनई। तो का वो है कमाए लायक? अरे ठीक है, कमाए लायक है, अभी चले दियो, करे धरे दियो। ये देखो, आइ गई छुछुआए के आरो आर। है भैया। का भरी वो? भाभी, खाना दे दे, भूख लाग है। सुबह मांगे ना तब ना दियो रहा, वहाँ भेज दिन खेते पानी चलावे के हैं भैया। जाओ, ला दे दो, जाओ। आ गए कमाई के। एकदम एकर कहाँ रहे? खेतवा रहन, पनिया चलावे रहन। अच्छा, होई गए कुल? अरे, जो बादी में है, तब ये खाओ, ये बचा है। अब अतना दिना भर मेहनत केन भैया है, देखो प्याज और भात दिया थी, नहीं खाई गई। तो दिना भर कहाँ रहे हो? कहाँ गए रहो लड़िया नाद है? अरे गए रहा पनिया चलावा है। तो वह बचा हुआ खाओ। अब बहुत होइ गए भैया भाभी, ठीक है, तोहरे सबके अत्याचार हमसे देखा ना जात है। यही मेर तो हरुआ जौन रहत है, दूसरे जागर चल के आवत है, जेकरे सभे मरा गिरा रहत है, वो यही मेर ना खाना खात है, बढ़िया बढ़िया खाना खात है। तोहरे तो हमें हरुआहो से बेहतर करे हो। अरे तो लेट कई दे लड़को कुल खाए वाली नहीं हो, वराई के हुई तब तो इधर सबर कर ले बस। कुछ ना है, सबर ओबर ना, हमहू दुनिया जान गए, ठीक है, हमहू बड़ा हो गए, तोहार चप्पल हमरे हो जाते तो हम दुनिया नहीं जानी थे। भाभी का हम जान गए नहीं है, कौन मेर बर्ताव करत हिन। जाइत हम कहूँ भाग भी जाबे, तोहरन के जियब हराम कइ देब, देखो तोहरन सबका। जा भाग के जा, अब कहूँ ना पे पियलो तो भाग के बे, ये पियजिया भतवा खाबे। कौनो लागे तो का सिखाए पढ़ाई दी। तब वो जितना उल्ट के बोलत है, ये ने आज हम पियलक दिया नाहीं खाना। यो ना आज खा लिया। हमें कच्चा कइके राखे ही, देखत हो, एकरे जबान चलत है। आओ, डराओ ना, आओ। आओ, डराओ ना। अरे पकड़ भैया, कहाँ हो? आओ, तोहरे घर की खुशखबरी लाए हैं। तनिक भर डराए ना, कोर्ट मैरिज किहे हो। हाँ। ठीक है, अगर कुछ बोल दिया तो डंडा पड़ जाई, डंडा। अरे निकलबो बहरवा। कवन होय चिल्लात रे? बैटरिया ई केका लइके आए रे सथवा में? ई केका लइके आए हैं? ई तहार भयो हुआ है, उनके दौरान हुआ है, दोनों जने खाना बनाओ इकट्ठे, खाओ, मजा करो। ऐसे कैसे बैटरिया लाके हमरे घर में बियाह शादी कराई दिए? चोर हम जब कहाँ चोर निकल आई समझे रहे हो? चल लगे कल 90 से बियाह शादी करा दी काज निकास है। हमरे लोग नाहीं पूछे चाहिए तो एक जबान ना पूछ ली। हमरा आखा ना है अपने घर में। अरे कहाँ से पकड़ ला है सरऊ? ऐसे कैसे हमार भयो लागी है? तू सरऊ बियाह करा के लेके आओ तो तू ही ले जाके राखे अपने घरे। कहाँ से तहार देवरान हो, देवरान, ऐसे हम देवरान अपने घर में राख लिया। देवरान हो, पता नहीं कौने घर दुआर के हुए, कैसन बिटिया ही, कैसन आई ही, ए सरऊ ले गए ओकर बियाह कराई दीनी। चलो अब तोहरे बप्पो से आज हम शिकायत करी तो सार। अरे हे भाभी हे, जबनिया कैंची से ना चलाओ, अपने देवरो के गुलाम बना रही हो, गौवा भर का नाई गुलाम बना रही हो। अब भाई लाल सदिया का है, सदिया कोर्ट मैरिज करा का है, जाओ रे दोनों मिला जाओ, कुछ कहे वही नहीं पाई है, जाइए तो जेल जाइए इनको लोग अगर कुछ करी है तो। कहाँ घर में घुसा जात हो? हे रुक, चल दिमाग रुक, घुघुर काट के। काहे ना आई? घर तोहार बाप बनवाई दी ना। तोहरा बाप नहीं बनवाई, ये घर तू पतुआ हुआ, हमहू ये घर पतुआ हुई। देखो, अच्छा। चलत है जबनिया कतन नहीं घर, हाँ। ले आए हो। तो का जबनिया चलत है, मेहरारू हो बोली नहीं सकत। मेहरारू हो बोल सकते, अरे आज पहला दिन हुआ घर में लेके आए हो और जौन में चंचन चंचन देखे तो ऐसे, ऐसे मटकावत ही। अच्छा, अगर पहला दिन हो तो तुम्हें बुरा लागे, हाँ। और जिंदगी भर से जब से आई पूरा घरा गोड़े धरे ही तब ना आए। अरे सरऊ, तू घर में रहे, एको जबान हमसे कहो कि हम जाई थे करे। आजकल के ऐसे मेहरारू रहे के चाही। ऐसे मेहरारू रहे के चाही। वैसे करे के चाही। हाँ, ऐसे करे के चाही। ले जाओ घर में कि निकल जाओ। कुछ रहो ना, घर में रहे नहीं दिए भाई। हे भैया, ऐसे ना निकाल पाइबो, हमरा अधिकार है अब। हाँ, तोहार अधिकार काहे नहीं है? आज पहुँचत भरे में अधिकार जतावे लागी है। अब देख लिहन सब कैसे करत हो, तो हाँ। देख के हमहू चलत आज तू देख लियो। ए, ताला मारे घर में है। अब तू ही अंदर कह दिए रही हो। तबे गुलाम बना के रखे रही हो ना। अब भाभी, ना चली अब झूठे फालतू लड़ो ना वैसे, ठीक है? मऊगा देखो। हाँ, ताला मार पल्ला, ताला मार, एको घर में हले वाले नहीं देखे। ताला मार। हाल पैबो ये हाँ, कौनो में तू हल्के दिखाओ आज, हल्के दिखाओ तू।